सबके पता है आवत ही बहिनी, तो सब तुरंते स्यादर लगावे लागत है। पता है आई नहीं बहिनी कि तुरंते चुल्हिया मुँह खोसी दइहैं। चला, खाना बनावा। तुरंते कहिहैं बहिनी दुआर मुहार साफ कइ लिया, तुरंते कहिहैं बहिनी हमार कपड़ा लत्ता छाँटि दिया। पतोहू के अउते भर मा बहिनी सारी जिम्मेदारी पतोहू के मूड़े पर छोपि दिया थिन। महू अपन पतोह लियाए लाए है बहिनी, लेकिन बहिनी हम अपने पतोहू के साथे वैसा ना करब, जैसे सब करा थिन। पहिले अपने पतोहू कुछ करइ ना दियब। हाँ, बढ़िया दुलार मान के पतोह बा बहिनी, अपन रहिहैं कुछ दिन, अपना करब धरब, ओकरे बाद धीरे धीरे करइ लगिहैं, रहइ लगिहैं, तब अपन खुदइ करिहैं। ये पतोहिया, ई का करत है? ये अम्मा, झाड़ू लगावत है। अरे हमरी मैया रे मैया, कहो दुलहिन, घर में लगायु तो लगायु, तू दुआरवा का करे झाड़ू लगावे आए है? हटा, हटा, हे लावा झाड़ू हमें दिया, दिया हम अब बाहर झाड़ देबे दुआरे, जा तू घर में रहा। लावा दुलहिन हमें दिया झाड़ूया, अबहीं हम हई दुआर मुहार बहारे के ताई, आयु तू हुआँ दुआर मुहार बहारे लागियो। अबहीं काल्हि आयु, अब टोला पड़ोस का मनई देखिहैं, कहिहैं कि हो देखा, बुढ़िया पतोहिया से दुआर मुहार बहरवावत बिया। अरे नाही अम्मा, केहू कुछ ना कहे, आखिर हम ना करब तो के करे? अरे अबहीं हम हई करे ताई ना, चला तू घर में जा आराम कर। नाही अम्मा, हमार माई दादा ई सहूर नाही सिखाए हैं हमका कि ससुरे जायु तो बूढ़ा से टहली करायु। फिर अपने वाली करत है। अरे अबहीं हम कुरकुरी है, हमरे हाथे गोड़े में अबहीं ताकत बा, अबहीं हम 10 जने बैठाए के खवाई सकी थी। हाँ, जा दुलहिन जा, जा भीतरी जा, झाड़ू धरा, धरा हम बाहर झाड़ लेबे। बतावा अम्मा, अबे टोला पड़ोस का मनई देखिहैं त का कहिहैं कि हो देखा, पतोहिया बाटे, तब्बो अपने बुढ़िया से टहल करावत बे। ए चुप रहा दुलहिन, केहू कुछ ना कहे, और केहू कुछ कहबो करे त हम हई नाई। काल्हि आई ना, जैसे मान लबर लबर टहल करे दौरी है। चला तू भीतरी आराम करा, हम कइ लेबे टहल। अच्छा ठीक बा अम्मा, हाँ ना लिया जब ना मानत है तो। बतावा नोखे मोखे के ठू पतोह आए बाटे, चली हम शुरुए से वसे टहल करावे लागी। कौनो जरूरत ही नाई ना, हम सबके खान थोड़ा भाई, हम अपने पतोह के साथे खूब बढ़िया से रहबे, तने हमार पतोहियो हमका खूब माने। कौ टहल करे कहब ना, सारा काम कइ लेब बहिनी अपना। अरे बहिनी, पतोहिया सथवा बढ़िया से रहब, तबे न पतोहिया हमरे सथवा बढ़िया से रहे। अरे बापा रे बापा, अरे मैया रे मैया, हम तो सोचे नाई रहन कि हमका इतनी अच्छी सास मिली है। अरे बहिनी, झड़ुइया हथवा से हमरे छोड़ के बहारे लागिन। तब बहिनी सुने रहन कि सास बड़ी दबंग हुआ थिन, पतोहन का ठिकाना नाई लागे देतिन। बाती बाती में बोला थिन, कौनो काम बिगड़ जात है तो चिल्ला थिन, हर चीज में गलती निकारा थिन। पतोह आराम करे बैठ जाथिन, तब बुढ़िया एकदम जर के कोयला होइ जाथिन। लेकिन बहिनी, हमार बूढ़ा तो सबसे अलग है। ये तो बहिनी हमें एक्को टहलिए नाई करे देतिन। बहारे जाती रहन बहिनी, कई रोज के बाद, तवन हो देखा झड़ुइये छोरी लिहिन। कहत हईन, "जा दुलहिन तू आराम करा, हम टहल कई लेबै।" एतनी नीक सास बहिनी केहू के मिला थिन? लागत बा बहिनी पिछले जनम में ज्यादा पुण्य कमाई लिहे रहन, तबई एतनी नीक सास मिली है। चला बहिनी, आज अबहीं नई नई आए है, एक बार हमार बूढ़ा टहल वहल नाई करे देती है, फिर धीरे धीरे रहे लागब त करबै करब। हमार बूढ़ा इतनी अच्छी है, नाई टहल वहल करे देती है, त हमहू तो वैसे रहे चाही बहिनी। हेलो, हाँ, अरे नाही यार, जानत है हमार मेहरारू आए बा पठौनी, अबहीं ओका आए 3-4 दिन भवा, हम बराती फराती हम ना जाब भैया। काहे? अरे यार, कुछ समझा करा भाई, नई नई मेहरारू हमारी आए बा, हम छोड़ छोड़ हरदम बराती जाबे, तो का उ सोचे? अरे जिद ना करा यार, तू सब जा बराती, अब हमार बारात वारात होइ गई, जौन बियाहे के पहिले बारात सरात किहन किहन, अब बराती बराती सिस्टम ना है हमरे लगी। या फिर जिद करत हा? नाही भाई, तू सब जने जा, होइ आवा बराती, अब हम ना जाब बराती वराती। तोहरे सब जने ना जाबा? ए यार, तोहरे सब बात ना मानते। अच्छा चला ठीक बा, जब ना मानत हा सब जने तो चला, चलबे बराती। खुश है अब सब जने? एका जान लिहा, ई हमार लास्ट और अंतिम बराती बा, एकरे बाद दोबारा हम बराती जाब ना अब। इतना नीक बढ़िया मेहरारू पाए है, मेहरारू छोड़ छोड़ बराती जाबे। चला भैया, संझक बराती जाए के बा, चली देखी कपड़ा वपड़ा ना साफ होए, दई दी अपने मेहरारू के साफ कई दिए, तिनची जूता उता साफ कई दिए। हाँ भैया, मेहरारू ना रही तबले छांटत धोत रहन, अब मेहरारू आइ गए, तब कवन जरूरत बा कपड़ा लत्ता धोवे का। अब भाई ऑर्डर लगाओ, कपड़ा वपड़ा धुआई के, प्रेस कई के बढ़िया फिट मिली जाए। मलकिन, ए मलकिन। का बा जी? ई कहत हई ना कि आज जाए के बा हमका बराती। अब हम सोचत रहन हम बरातिया ना जाई, काहे से हमार मन कहत नाई रहा जाए का। काहे, काहे ना जाबा? अरे जा घूम आवा, बरात बरात रोज थोड़ा मौका मिलत है जाए का। जबले जिंदगी बा बढ़िया एंजॉय कई लिया, घूम लिया, टहर लिया, खेल कूद लिया, और जिंदगी में का बा? बार बार थोड़ा चांस मिले बराती जाए का। सुना सुना हो पियवा हमार, मौका ना बार सुना सुना हो पियवा हमार, मौका ना बार बार मिली हो। अरे राम हो, हम तो भैया दुनिया क अलबेली मेहरारू पाए हई। आज तकले भैया जेका सुने हई वही किहे हम सुने हई कि भैया बराती जाए लागित है त हमार मेहरारू बड़ा नाटक करत है, जाइन नाई दियत। अब भैया हमार मेहरारू त हमका अपनाए पठावती ब्याय। अरे तो भैया विश्वास ही नाई होत बा कि इतनी नीक मेहरारू हम पाई गए। अच्छा ये सुना मलकिन, बरतिया तो हम जाबे करबे, ई कहत है कि कपड़ा छांटे वाला सबुनवा बचा बाय वही? हाँ हाँ बाय, तो का करबा? अरे मलकिन, वह हमार नौका कुर्तावा पैजामा साफ करे के रहा, जूतावा लावा दे दिया सबुनवा, ले जाई धोई ली। तुहूँ गजब बाती कहत हा। बतावा भला, मेहरारू के रहते तू कपड़ा लत्ता छांटबा? लावा हमें दिया कपड़वा, हम छांट दियब ना। अरे मलकिन, जूतावा साफ करे के बा। अरे जूतावा, मोजवा, कुर्तावा, पैजामावा, जितना सामान हुए कुल हमका दे दिया, अब्बे हम कुल धोए के फैलाए दियब, से झुराई जाए। ओकरे बाद अब्बे संझवा पीडीएस कई दियब, बढ़िया प्रेस कई के कुल फिट कई दियब, तब पहिर के जाया। ठीक बा मलकिन, चला फिर, चला दई दी कुल कपड़वा निकाल के, पाँच छह जोड़ी बाटे, कुल धोई डरावा। कहिए से मोजा वोजा कुल ऐसे घुरेस घुरेस धरे है पलगक तरे, कुल निकाल दी, कुल मोजा वोजा धोए के धई दिया बक्सा में। का रे बनवरिया? कहाँ माई? का रे उछिन्नी गाड़े, अबहीं दुइये चारो दिन नाय भवा हमरे पतोहू का, आ तैं आर्डर लगावे लागे, हैं? जौने के मारा त हम अपने पतोहू से टहली नाय कराइत, त तू चला है आर्डर लगावे। इतनी लंबी चौड़ी बांस यस देह देहे हैं भगवान तुहका, नीक सूख हाथ गोड़ देहे हैं, नीक सूख आँखी देहे हैं, नीक सूख नकुना देहे हैं, मुँह देहे हैं। त उछिन्नी गाड़ू तू कपड़ा नाय छांटी सकत है आपन? लेम जतना कपड़ा बा कुल बल्टन भियाई के धोए के फैला लिया, आ जूता उता जौन साफ करे के जा अपना साफ कर लिया। पतोहू से हमरे चला है जूता मोजा साफ करावे। अरे अम्मा काहे बोलती है? हमार पति परमेश्वर हुए, अपने पति परमेश्वर के कपड़ा लत्ता छांटब, उनका सेवा करब हमार फर्ज हुए। देखा दुल्हन, घर का मलकिन हम हई, आ जौन हम कहबे उहे हुए, जानियो? चुपाई मार के तू चला भीतरी। हुआँ लड़िया ढकेले ना जात है, अपन कपड़ा ना छांटी पाई है, जइहे बे धोए लइहे, तू टेंशन ना लिया। छीनी गाड़ू पर कौआ पाई गवा है, बियाह नाई भा रहा तो हमसे छटावत रहे, अब बियाह होइगा तो मेहरारू परेशान करे। जा कपड़ा अपन छांट। ये अम्मा, हमार पति परमेश्वर हुए, ऐसा ना कहा। हाँ, ये पति परमेश्वर, जा पहले अपना कपड़ा छांटे। कनवा बाहिर होई गबा, सुनात नाई तई का? जा, जा अपन कपड़ा निकाल, जौन जौन धोए खोए, लेके जा धो। ठीक बा माई। बतावा भैया, शादी बियाह भए कवन फायदा बा, जब कपड़ा लत्ता सब अपने से धोवे के पड़े। ये माई हमार ना एकदम सनक ही गए हैं, मेहरारू लाए हैं देखे के ताई। अच्छा खासा ये मोट टाँट मेहरारू बा, अब तीन चार भर में छांट धोए धई देते, त हमार मायू देखत ही ना है, हाथ गोड़ हमार वैसे टिटिहरी अस बा, सूखा रोग अस पकड़ ले बा, तब्बो ना करे दया आवत। यहाँ मोट के बाटे हट्टी कट्टी, अब तीन चार देर में कचर कुचुर के धोए के धई देते। अब चली हम 1 घंटा फटर फटर छांटी। हमार मायू ना हमरे जीव के काल होई गे बा। अरे दुल्हन खड़ी का है? चला, चला भीतर ही आराम करा, चला। हमरे पतोहिया का आए बहिनी 6 महीना होई गवा, जात है आज बाजारे। जब से आए बा बहिनी तब से कुछ लाइके देहे ना है। वैसे तो बहिनी बेटउआ से चाट चाउमीन दूसरे तीसरे मंगवावा करी थी। ऐसे ही देखत हूँ खीरा, कांकर, खरबूजा, कुल भदरान बाटे, उहो कुल बहिनी रोज लावा करी थी। गाँव देश में मिलत बहिनी, गाँव देश में जाई थी, ले आई थी खरीद के। अब बहिनी फेरी वाला आवत है तो फेरी वाले से खरीद के खवाई थी। यहाँ तक कि बहिनी अपने पतोहू का हम रोज चार पाँच आइसक्रीम खवाई थी। हाँ बहिनी, तउने कहे का ना हुए कि गए रहन है अपने ससुररिया तो हमें कौनो चीज कष्ट भवा है। जैसे बहिनी अपन बिटिया वैसे दूसरे के बिटिया। हाँ, केहू बिटिया के साथे गलत व्यवहार ना करे के चाही। आज जात हई बाजारे बहिनी, अपने पतोहिया के ताई जाई, नई नई साड़ी वाड़ी ले आई, मेकअप वेकअप का सामान ले आई। अब बहिनी सेव संतरा अंगूर अंगूर लाके धई दी, और काजू वाजू लाके धई दी, तिनची बादाम वादाम ले आई 2-4 किलो धई दी। हमार पतोहिया खूब हनक के खाए, तउने बहिनी दुबराए ना पावे, ना दुबराए जाए। और कौ 2 दिन की ताई अपने नैहरे जाए तो ओकर माई वाई कहिहैं कि यह देखा बुढ़िया खाइन पिए के नाई देत रही कुछ, हमार बिटिया दुबराए गए। तब बहिनी हम कहे वाला मौका ना देबे केहू का। दुलहिन, ए दुलहिन। आय अम्मा, बाजारे उजारे गए रही का? हाँ दुलहिन, बाजारे त गए रहन। ए दुलहिन, पकड़ टोकरिया, पकड़, पकड़, बड़ी गम्भीर बाटे। अरे राम हो, पकड़। हाँ, लाओ अम्मा, रह जा, रह जा, छोड़ा, छोड़ा टोकरिया, हम उतार लियत हई। अरे मोरी मैया हो, ई तो बहुत गम्भीर बा अम्मा, लागत बा जैसे आधी बजरिया तुही अकेले उठाई लायू। अरे दुलहिन, तोहरी ताई हम बजरंग बली पहाड़वा उठाई लाई। अच्छा हे दुलहिन, हना लिया, यही झोरवा मा तोहरी ताई मेकअप का सामान लाए है, दुइ ठो साड़ी लाए है। आ सुना, इतनी जोर गर्मी हुआ बा, साड़ी फाड़ी जिन पहिरियो, तोहरी ताई दुइ ठो सूट लाए है। इहे सूट गर्मी में पहिरियो, साड़ी फाड़ी पहिरियो ना। ए अम्मा, ई काव कहती है, ससुरारी में सूट पहिरी, सब देखिहैं त काव कहिहैं? अरे के काव कहे, जे कहे वही वरिया कहइ दिया। तू सूट पहिर के वही घर मा रहिउ, दुआरे निकरबे न किहू। तो अम्मा, दुआर मुहार के बहारे, कैसे बहारब, न निकरब त? के तुहे दुआरवा मुहारवा बहारे कहत बा? हम हई ना दुआर मुहार बहारे के? ये सूट पहिरे रहिउ दिन भर, वही घर ही में रहिउ, वही में जौन करे के होए तवन किहू। हाँ, ठीक बा अम्मा, वैसे भी गर्मी बहुत ज्यादा होत बा, ई सड़िया वड़िया पहिर लिया ना, बहुत गड़त है। हे जान लिया अम्मा ना, तू बहुत अच्छी हयू, एतनी नीक सास केहू के मिल देती नाय भगवान। यह जान लिया हम बहुत खुशनसीब है, बहुत भाग्यशाली है, जौन एतनी बढ़िया सास पाए है। अरे दुलहिन, ऐसन कौनो बात ही नाय ना, तुहू बहुत सही हयू। अच्छा हना लिया, एका कुल लइ जा घर मा धरा, और अब साड़ी वाड़ी पहिरियो ना, ये कुल पहिरियो। अब कुल फल फ्रूट लाए है, खूब दबाए के खावा करा गर्मी में। देखती नहीं तनी जोर गर्मी होत बा, कहूँ लू कू लागी जाए। अरे ठीक बा अम्मा, खाई थी तब। हमार बूढ़ा हमका एतना मानत हिन बहिनी कि जानत हिन कि साड़ी में तनी गर्मी लागत है, वही के मारा हमरी ताई सूट खरीद लाइन। सास हुए तो ऐसन हुए बहिनी कि जवन पतोह के ऊपर कौनो पाबंदी न लगावे। ले बहिनी, सड़िया पहिर के रोटिया बनाई थी, अंधरिया ऐसे काटत हिन बहिनी, ऐसा लागत है कि अब्बे एकदम पूरी देहिया नोच लेइहैं। अब तो बहिनी सूट इहे पहिरे रहा बढ़िया ढील ढाल और आराम से सारा काम कर लिया। जुग जुग जिए हमार सासू अम्मा, भगवान करे ये 5105 साल जिए। अरे बहिनी, सबेर होइगा, आज तो 10-5 मिनट लेट होइगा उठे में। चला कौनो बात नाहीं ना, झाड़ू पोछा बर्तन सब कुछ तो संझे कई लेहे रहन। हे बहिनी, झटपट नहाब, तुलसी मैया के जल चढ़ाउब, भगवान का पूजा करब, पट से चाय बनाए के झट से बूढ़ा के लइ जाके दियब। अरे, दिया सबेरे सबेरे। अरे हमार छोट पतोहिया, पहिले तई बताओ, तनिका कहे रहन कि 6-7 बजे पहिले ना उठा कर, त काहे त 3-4 बजे उठी जात ही? अरे अम्मा, आजकाल 3-4 बजे एकदम सबेर होइ जात है भिनौखा। जाड़ा के दिन ना हुए कि 3-4 बजे आधी राती रहे। अब कौनो जरूरत ही नाहीं ना 3-4 बजे उठे के, जानियो? हियाँ केहू नौकरी, सरकारी नौकरी नाहीं करे जात बाटे। न दिन भर के लड़िका यहाँ कि हुआँ स्कूल का देर होइ जाए। मंजना धोना कइन लेहे रहत ही रातिन में, त सबेरे, एतना सबेरे उठे के कौन जरूरत ही बाटे? आराम से 7-8 बजे उठा करा, फिर नहाए के पूजा पाठ करा करा, फिर चाय वाय बनावा करा। तो ठीक बा अम्मा, फिर बिहान से ऐसे करब। ए हरिया, कहाँ जाती है ते किचनवा में? अरे अम्मा, किचनवा में नाहीं जात ही, जात रहन नहाए। हम कहेन जाई नहाए के पूजा उजा कर आई, और चाय बने तब लेके आई तोहरे लगा। अरे वका जरूरत नाहीं ना दुलहिन, तू एक काम करा, जा नहा, नहाए के पूजा करा, और पूजा कइके यहीं आवा, चाय वाय धई देहे है, आवा जल्दी से पूजा उजा कइके तहीं चाय पिया जाए दोनों जनी। अरे अम्मा, का करे तू चाय वाय बनावे लागियो, हम हई ना बनावे ताए? तू तू ही तो बनावत ही दुलहिन, एक दिन हम ही बनाए के पिया दियब तो का होई जाए? काहे ना जरूरत बा दुलहिन, अबहीं करई लायक है, कुरकुरी है, का एक कप चाय ना बनाए के दे सकी अपने पतोहिया का? नहीं अम्मा, पतोह बा तो तुहे करे कौन जरूरत बा? तो ना दुलहिन, हम सबकी खान ना है, हम सबसे अलग ही है जानियो। हाँ, सब अपने पतोहन के ऊपर शासन चलावत हिन, हम शासन ना चलाइत। हमरे तरफ से आजाद है, जैसे मन का वैसे रहियो, टहरियो, घूमियो। हाँ, नहायो ना, तुहे सूट पहिरियो। संझा जूनी भैया के साथे चली जावा करा, घूम टहरी आवा करा, बाजारी बाजारी, सामान वामान खरीदे करा, सामान वामान खरीद लिया करा। सूट पहिर के बढ़िया टहर घूमी आवा करा गाड़ी बैठ के, आइस वाइस क्रीम खाए आवा करा बाजारी से। अरे अम्मा, तू तो फुरे बहुत नीक है, इतना नीक सास तो राम धे केहू के मिली न होई है। अच्छा ठीक बा, तोरे चक्कर में हमार चहियो न बही जाए। जा तहका नहाए के बाद जा नहा। नहाए के झट से यही सोफा पर का आवा। हाँ, हम चाय बना के लावत है। हम जाने बहिनी, हम तो जिंदगी में कभो सोचेन नाहीं रहन कि इतनी नीक सास हमका मिली जाई है। हो बैठा बैठा दुलहिन चाहियो बनइये देहब, कमर दबइयो देहब। हाँ? बैठा बैठा दुलहिन चाहियो बनइये देहब, कमर दबइयो देहब। हो खाबू रसगुल्ला तो छेनवा मंगइये देहब, कमर दबइयो देहब। हो खाबू रसगुल्ला तो छेनवा मंगइये देहब, कमर दबइयो देहब। हो बैठा बैठा दुलहिन खाना बनइयो देहब, कमर दबइयो देहब। लिया दुलहिन चहिया बनाइ लाएन। लिया आज अपने बूढ़ा के हाथे के चाह पी के देखा। देखा बढ़िया बनाई है चटाकेदार कि नाय। अरे अम्मा, जब महकत बा तनी सुंदर त नीक काहे न होए चहिया। कि अम्मा, ई हमका नीक नाय लागत बा कि तू चाय बना के लेके आवा, हम सोफा बैठे बैठे पी। कुछ ना, एतना चलत है, आजकल मॉडर्न जमाना चलत बाटे। मॉडर्न जमाना के सास पतोह खान नाय रहतिन, सखी सहेलर खान रहतिन। अरे अम्मा, तुहका पाए के हम तो धन्य होइ गएन। अना लिया दुलहिन, पहले तू चाह पिया, आ चलत हई हम खाना बनावे। अबे आराम आराम कइ लिहू, तब आऊ अपन आराम से खाना वाना खायू। सुना, अबहीं पहली पठौनी आए हऊ, ज्यादा काम वाम जिन करा, अबहीं हम करे लायक हई, हम करबै। चला ठीक बा अम्मा। हाँ ठीक बा, हम जात हई और तू आराम करा। तो बताई बहिनी, अपने नैहरे में हम बहुत काम करत रहेन, एतना काम करत रहेन बहिनी कि 1 मिनट बैठत ही नाहीं रहेन। हमार माई हमसे एतना खटावत रही, एतना खटावत रही, कुछ कहे के नाहीं। घर से लइके बहिरे ले सारा काम हमरे मूड़े माथे रहत रहा। बहिनी, जब से ससुरे आए हई, तब से हमार बुढ़िया हमका एक्को टहले नाहीं करे दियत, ना बहिनी बर्तन मांजे दिए। कहिए तोहर गोरहर गोरहर नरम नरम हाथ बा, मजबूत करिया होइ जाए। गाँव देश के चार मेहरारू देखे अइहें तो कहिए, "हे देखा फलानी के पतोहिया क हथवे करिया करिया बा।" ओ बहिनी, घर मा भले झाड़ू लगाइ ली भूले बिसरे, लेकिन बहिरे बहिनी हमका निकरै नाहीं देते बूढ़ा हमरे, जैसे जैसे बहरवा निकरब तो लू का लागी जाए। चला बहिनी, जब एक्को टहल बूढ़ा हमका करइन नाहीं देती हैं, कुल अपने कइ लेती हैं, तो धीरे धीरे हमरो जान लिया बहिनी, अब आदत खराब होइ गए। हमरे बहुत अस्कित लागे लाग बहिनी कौनो कमवा करे से। ऐसे बहिनी, जब बूढ़ा कुल कइन लेती हैं, तो हमका कुछ करे के जरूरत है का बाटे? जब ना कमवा करे जाई थी बहिनी, वह कमवा बूढ़ा मिनहा कइ दिया थी, तो बहिनी का जबरदस्ती करी? बहिनी, धीरे धीरे हमरे अब बड़ी अस्कित लागे लाग टहलिया करे में, एक्को टहलिया करे मनई नाहीं कहत। तो बहिनी, चाहे जवन कमवा हम करे जाई थी, तुरंते बुढ़िया आए के रोक दिया थे, "दुलहिन एका न करा, दुलहिन ओका न करा, हम एका कइ लियब, हम ओका कइ लियब।" बर्तन मांजे लागब बहिनी, दौड़ के बर्तनवा मांजे लगे, कहिए, "तू रह दिया दुलहिन, तू जा बैठा, हम मांज लियब।" झाड़ू लगावे लागब बहिनी, कहिए, "रह दिया दुलहिन, हम झाड़ुआ लगाइ लियब।" खाना बनावे लागब बहिनी, कहिए, "रह दिया दुलहिन, हम खानवा बनाइ लियब।" जब बुढ़िया हमें एक्को टहल कराइन नाहीं दियत बा बहिनी, त का हम झूठा जबरदस्ती करी? आ सही बात त ई बा बहिनी, धीरे धीरे अब हमरे बहुत अस्कितिउ लागे लाग। जब कौनो कमवा कराइन नाहीं दियत बुढ़िया, त बहिनी मन कहे कौनो टहल करे का? त बहिनी हमहू सोच लिहे हई, जब बूढ़ा एक्को टहल नाहीं करे दियत हैं, त जाए करें। अब हम बहिनी एक्को कमवे न करे जाब। बढ़िया बूढ़ा मजिहे, धोइहे, बहरिहे, झरिहे, नीक नीक बनइहे, बने बने दइहे, मजे से बैठ के खाब आ टांग पसार के सुअब। हे नाही तो जब बहिनी बिना केहे एतना सुख मिलत बा, त कवन जरूरत बा कुछ करई का? इहे जान लिया बहिनी, इहे हमका एकदम महारानी वाली फीलिंग आवत बा। इसे बहिनी हमार बूढ़ा हमका सिंहासन पे बैठाई देहे हुए। चली बहिनी, बूढ़ा बढ़िया स्पेशल चाय बनाए लाहिन, जल्दी जल्दी घूंट ली, नहीं सेराई जाए तो मजा ना आए। वाह, बुढ़िया तो एकदम नंबर 1 के चाय बनाए बा। ऐसा लागत बा बहिनी कौनो बहुत बड़े होटल में काम करती रहे पहिले। चाहिए नाई बहिनी, खाना बहुत लाजवाब बनावत हिन। ऐसन ऐसन सब्जी बनाई दियत हिन बहिनी कि एकदम अंगुरिया चाटत रही जा। बहिनी जौने दिन हथपैया रोटी चूल्हा में फुलाए फुलाए बनावत हिन, आहाहाहा। राम दे बहिनी, दुई कटोरिया घी में लगाई थी घी और बढ़िया खूब हचक के खाई थी। वाह बजरंग बली जी, ससुररिया भले दियर में दिहा लेकिन दुरुस्त दिहा। एकदम हमरे मन के। बहिनी, 6 महीना पहिले हमार पतोहिया आई रही, पहली पठौनी, त बहिनी एक्को टहल नाय करे दियती रहन, सब काम हमहिन करती रहन। अब की बहिनी हमार पतोहिया दूसरी पठौनी आए बाटे। हाँ बहिनी, गई रही नैहरे, 2 महीना रही, अब फिर लिया के लाए है। अब तो बहिनी कुल सिखाइन देहे है, कुल बताइन देहे है, अब तो कुछ सिखाए बतावे के बाय ना। अब की हमार पतोहिया आए बा त खूब बढ़िया ढंग से कुल काम धंधा करबे करे। अब बहिनी हमहू धीरे धीरे जलापा हुअत हई, का जिंदगी भर हमरे जोर जांगर ना धरा रहे, जिंदगी भर हमही ना कई के दियबै। कल संझा का आई ही, खाए पी के सोई गई, हम कहेन आराम करा दुलहिन। अब यह जूनी उठी हुई है, जाई बताई दी, बताई दी अपन कुल काम धंधा घर के कई लई है, हम चली जाई खेते। चला चला बूढ़ा, अब की बेर दवाइयो देहब, कमर दबाइयो देहब, धरे बोखरवा त तेलवा लगइयो देहब, कमर दबाइयो देहब। धरे बोखरवा त तेलवा लगइयो देहब, कमर दबाइयो देहब। हो चला चला बूढ़ा, अब की बेर दवाइयो देहब, कमर दबाइयो देहब। दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन, ई काव करती है सबेरे सबेरे उठ के? चल के झाड़ू बहारू कई लिया, चाय नाश्ता बनाई लिया। हाँ, तू बीच में आके टपक परी बूढ़ा टूढ़ा, तू देखात ना ना रील बनावत है। अरे दुलहिन, सबेरे उठ के मनई घर का काम धंधा करत है, चाय नाश्ता बनावत है, नहाए धोए पूजा पाठ करत है, और तू सबेरे उठते भर में रील बनावे लागियो। चला दुलहिन, पहले नहाए धोए लिया और पूजा पाठ कर लिया भगवान के, नाश्ता पानी बनाए के खाए पी लिया, ओकरे बाद बनाऊ तू ना दिन भर रील। हे बूढ़ा टूढ़ा, चुप्पे जाए के बर्तन बर्तन मांज धोए लिया, आ झाड़ू पोछा लगाए लिया, आ झाड़ू पोछा लगाए के जल्दी से चाह और नाश्ता, पराठा सब्जी हमरी ताई बनावा। आए हैं बूढ़ा आर्डर लगावे, चली हम काम करी, हम काम वाम ना करबै, हियाँ नौकरानी थोड़ा हुई तोहार। का रे पतोहिया, ई का कहत है? वह कहत है बूढ़ा जवन सुनती है। का रे पतोहिया, केथू ताई हम तहिका लइके आए है, हैं? यही ताई लइके आए है कि आए कि हमार घर दुआर संभार, खाना पीना बनाए के हमरे सबका खवाओ, हमरे सबके देखभाल कर। अच्छा, शादी बियाह कइ के लाए हो तो हमका नौकरानी बनाइ लेबू का बूढ़ा? तोर नौकरानी ना होई, जौन कहबू तवन करबै। काहे ना करबू दुलहिन, आखिर हमरे तोहरे अलावा के बा यही घरा मा कि जे करे? ए बूढ़ा, जैसे पिछली दइया आई रहन, सारा कमवा करत रहिउ, मांजत रहिउ, धोवत रहिउ, कपड़ा लत्ता छांटत रहिउ, हमार बार बार झारत रहिउ, और खाना वाना बनाए के हमका दियत रहिउ, वैसे अबकिउ करा। ए दुलहिन, हम तो सोचन है कि नई नई घरे आए हउ, अबहीं नई नई हउ, कौनो चीज जनतू नाय, और अबहीं कुल चीज के तोहरे सहूर बा कि नाय ना, ओकरे मारा सब कमवा करत रहन कि अबहीं 4-6 महीना हम कइके देखाई दी, तौने दोबारा आवा तो तू करा। नाय जानत रहन कि हम तुमका कइके दइ देबै, तो तू हमरे खोपड़ी बैठी जाबू। कुल मिलाके बूढ़ा, अब हमार आदत छूट बा काम वाम करे से, हम काम वाम कइ पाउब ना। चुपाई मार के जा कल्ले मा बर्तन वर्तन मांजा, और जल्दी चइहा बना के लइके आवा, हमें बहुत तेज चाय पियासी लागी बा। एक तो रोज 4 बजे चाय पियाए पियाए माई हमार आदत खराब कइ दिहु। 4 बजे चाय हम नाय पाई जाइत बूढ़ा, तो हमार मूड नाचै लागत है, जानियो। और हमें ज्यादा बोलावा ना, जल्दी जाए के मांज धोई के और चाह बनाए के लइके आवा। देखे दखिनही, तब तो बूढ़ा खूब खोपड़ी चढ़ाई, कहे कि अरे हम सबकी खान नाय है, अपने पतोहिया के बहुत प्रेम से राखब, बहुत दुलार दियब। हाँ बहिनी, देखत तो हई, सारा दुलरवा झर जात बा बूढ़ा के। हाँ, जितने दुलार करे रही ना, कुल दुलरवा झारत बा अब धीरे धीरे। बुढ़िया कौनो गलती नाय न जाने दखिनहा, सबके सास ये नाय मिलतिन कि जवन पतोहू के बारे में सोचे। जान ले बूढ़ा जब इनकी ताईं इतना अच्छा सोचतीन रहिन, तो इनका तो और सोचे के रहा कि जब बूढ़ा हमरे साथे इतना अच्छा करती हैं, एक दाईं हमें कुल कई के दियती हैं, तो दोबारा हम आई तो बूढ़ा खटिया पर से उठाई न दी, कौ काम न छुए दी। लेकिन हो देखा, ये तो बहिनी फुरे खोपड़ी चढ़ी गई, अब बूढ़े से कुल करावे चाहती हैं। यही कहती है बहिनी, अपने सबके बूढ़ा तो मारे कपार फोड़ दिए अगर आडर लगाई दी तो। अरे कपार फोरे कहती है बहिनी, मार पीट के घर से निकाल दिए। खड़ी का भई बूढ़ा, जातिउ काहे नाय? जा जल्दी चाह बनावा और पकौड़ी तल लिहो, पराठा सब्जी बाद में बनाई। जल्दी लेके आओ, हमरे भूख बहुत कस के लाग बा। गयो कि नाय अबहीं, ताकतिन है खड़ी होई के। हाँ, हाँ, दुलहिन, जात हई। फिर रहो मिर गया हो। तू का करता है वहाँ खड़ा होई के? चला कल्ले नलका चला, पानी भरा ठंडा ठंडा। सोए उठते नहाए रहन, फिर हमरे गर्मी लागे लाग। चला नहाई और कपड़ा वपड़ा छांट के हमार फैलावा। हाँ? No, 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 no.